अरे स्वागत होए, स्वागत में किस कमी नहीं रहे। ससुरारी में स्वागत भवा जा, घर उरस खोई गया। ए बाबू। हाँ, ससुरार संभारत है, सरऊ ससुरार। इतना भगवान खूब नुकसान के हैं, खूब नुकसान के हैं। अगर अबहीं फरार कइ देते, तब मनई कुछ दाम में धइ लेते। लेकिन अब बदरिए के हैं, कुल भीज के गेहूं खेते में, ओका उल्टे रहे, फिर बरस दे हैं। ढे डंगरा, डंगरा, यह पता नहीं का करत रहा था ना। का बाबू? ई के गड़ासा रखे है? इधर आता ना, इधर आता। समझ गए। जाबा। देखा, देखा, एका, फिर छिदुर खेला, छिदुर खेला। तब का करे के रखे है? ठीक है ना? रखे हैं लपेट को स्वागत करे खातिर। और स्वागत में रचियो कमी नहीं हो जे, रचियो में कमी हो जे। सही भगवान है। एक हफ्ता जाके ससुरारी परा है नो ना, ओकरे नाते कुल हमार खराब भव गेहूं। बाबू बोले हम सब काट ओट के दाए हो गए वैसे। कहा था, कहाँ बाबू को ससुरारी से लौटे आई, एक दिन में तब काटब। एक दिन, एक हफ्ता से लौटे ही है नो। और काम कर, ठीक है ना, रखे रहो, और जब आवे हो, और तुरंते हमरे लगे लेके आए का डेरा था। ठीक बाबू। और हम जाते तब ले देखब। तू जो देखा, हम आइए तो बता तो है। दाव ले बारे ट्रैक्टर पे बुला के दवा देबे। अब तो वैसे ना भाव, लेकिन जाते देखे। जा। बाऊ, ठीक कहा है। एक हफ्ता गाँव ससुरारी, जौने आवे, अब बाऊ जब मरी है, देखे में बड़ी मजा आए। ससुरारी मजा खूब लेत है ना, आवे, तब मजा आए। का हो? वो ठंडा पिए था। अरे यार, हम कहे ले चली यार, ठंडा ले चली बाहर, छोटका भाइयो पिए ले, पी पी खूब। नहीं सही, क्या गर्मी दे। ये डेढ़ सौ लग बैठे आए भैया। वैसे लग बैठे रहे। सुदूर उदूर खेले जात है का? हाँ, बड़ा लेकिन जात रहे भाई। ए, बाबू का हाल हो? बाबू एकदम चकाचक ठीक है। खिसिया तो सिया तो ना रहे ना मेरे ऊपर, हाँ? का हाल का ससुराल संभाल दे रहा अपन रच के खिसिया। ये का कहत रहे बाबू? हाँ। तब तो लागे मेरे ऊपर नाराज ना है बाबू ने। एकदम खुशी है। ए, अरे ननका, हाँ? कहत है गोहूँ दवाई के? दवाई की बात करता है? हाँ। ए यार, गेहूं बखारी में खाई, भूसा घरे में। घरे में रखो तो भूसा? खाली आए है, पिसा खा। हाँ यार, गजब मजा। एक बात बा, हाँ। हम तो कहे यार, तोहर ये पानी बरसा रहा, मजे के जने के यार गोहूं भीज गए बाटे जाना। हम कहे कि यार हमारा गोहूं भीज नहीं गो, बाबू धर चलब घरे चपिए धई के, लेकिन जब दाई हो बखार उखार मार उठे तब तो बाबू तब भाई खोसता ही है बाबू रे। हाँ, अब यह ना एक बूंद नहीं पड़ल है। एक बूंद नहीं पड़ल है? नहीं। हाँ यार, एक दुआर में लोग मेहरारू लागत है यार। अरे, दवार खड़ा है, दवार। हाँ। अच्छा, ए, कहाँ है बाबू? बाबू बहन खेते में जोतावे बनाए, वही जहन ट्रैक्टरवा आए ना। जोताई है? हाँ। अच्छा, एक काम करा, जाए बाबू से मिले आई जा ना। जा। जा यार, पहले बाबू से मिल आए। जाता तो हम आवत है, पीछे से लग गड़ा था, तब बताइए स्वागत करी। ठंडा ठीक कर ले आई। आज जानत रहे कि इतना बड़ा नालायक निकल गया, बतावा कहो, एक हफ्ता जब ससुराल तुम्हारे एक पढ़ाई लिखाई व्यर्थ बात है। इतना काट ले गेहूं तेहूं, कहन बाबू आवत है एक दिन में, और एक हफ्ता सबई इनकर एक दिन होता ही आई बात है। बतावा, अरे राम हो, अगर रहा होत लपेटुआ, हाथे से काट ले होत, लेकिन मशीन से कटवाए के, अंदर मौसम खराब रहा, लपस काट दाए ले, लेकिन देखा, तब भगवान बरसिन देन और मशीन से कटाए दे, कितनी बाल गिरी जाते। अरे राम हो। अगली होई गया, अगली दाएं हाथे से काटब, चाहे 2 दिन हो जाए, 4 दिन लग जाए, लेकिन हाथे से काटब अगली दाएं। रहा क्या आवे तो नहीं तो ससुराल लौट के, तब उन्हें को बाल बिनवाए नहीं थे। बतावा, हमहू डंगरा इतना मेहनत कइके कुल गाजे, लेकिन भगवान बरसेन, लब भरे में कुल मेहनत डाँड़ होइगे। अब एका चली, फिर फैलियाई, तब झुरवाई, फिर का कुछ गाजी, तब दँवाई। और अगर फिर बरस देंगे तो कुल दाना ही खेतवा में रह जाए। बतावा, इतना नुकसान होइगे। फरहरा उनाई करत हन कि झुरवा जाए। चला हो, हम तो साला ससुरारी चले हैं, बहुत डेराते रहे, कतौ यस न होई, हमरो गोहूँ भीज के होई, और घरे पहुँचते, और बाबू ला दनादन, ला दनादन चापे हमें। लेकिन जना दाई जा रहे, दाई पठारो मराई गवा। चली देखी, जोतावे भी जब रात रात डंगरा जोतावे गए हैं, चली देखी जोतान कि नाहीं। काम करी हो, डंगरा अब पता न का करता है, तबले हम चली कुछ अकेले फैलियाई ले। अरे राम रे राम, डंगरा कहे सुताए उठा, पखार मार उठा, अब हे देखा, अबे कुल गाजा बाटा, ई लागत बा बाबू अबकी मशीनी से कटाए हैं। बाबू, पालागी बाबू। आई गे बचवा, आई गे बचवा। हाँ बाबू, आई गे, आई गे। और सब ठीक है न? हाँ बाबू, एकदम सब ठीक है न। ये हमरे बूढ़ा ना, तुम्हें बहुत याद करत हैं बाबू। याद करते हैं सब। हाँ बाबू। अरे, याद न करिए। तो हम ही कहत रहे बचइया, गेहूं कटाई का हो गया? असल बात बाबू ना, हम तो कहे रहे बाबू, जात है एक रात रहब। हाँ, तो कहे रहे। तो आवत रहे बाबू, तो हमरे बूढ़ा कहिन कि गवहिये रुक जाता। तब लग बाबू आइ गए सढ़ुआइनी है, कहा जीजे रुक जाता। ओकरे बाद बाबू आइ गए सरहद, कहा जीजे रुक जाता। तो हम कहे ना, हमरे अबे घरे गोहूँ कटा ना बाटे। तो कहा जीजे हो, तू रहता, मेड़वा के बैठे रहता, हँसी मजाक होवा करत। हम सब गोहूँ फाटत काट ले। तो हम कहे बाबू रुक जाए भाई, सढ़ुआइनी सरहद के बात रहा, ससुरारी के बात रही बाबू, ना तो रुक गए। गोहूँ कट गए रहा बाबू। हाँ, तो गेहूँ कट गिरा, वहीं से मान लो कट गिरा, ये चाहे धुआं फूटे, चाहे सुलगे, ये कौनो मतलब ना, कहाँ से वहीं साइड हो दे, खाबे तइये। अरे, दवान वहाँ। असल बात बाबू, हम आवत रहे जाना, आवत रहे तब लग हमरे सासु का गवैये रुका रहता, और सराजी है बाबू आए का जीजे रुका रहता तू, आ सजोवक दाई ले आई ते। हम कहे सराज एक बात इतने प्यार से कहा रहे बाबू, मार रुक गए। बुखार उखार मराई ने? तो बाबू दवाई के रतिये के तो कहा जीजे अब रहता तो हँसी मजाक होवा करत, मुँह बोलारा रहता, लगत गोहुआ भुसवा ढोआ गया। तो के दो दिन और रुक जा, क्या तोरा गेहूं मान ढोई धाइन दे रे, भुसवा बचारा उहे ढोई धाइन दे, क्या तोरा तब आए होते हुए के खाने? नहीं बाबू, भूसा उसा कुल ढोआ के धराई के रहा, बखार उखार कुल मराई के जाना। ओ डंगरा है बढ़िया। कुछ कहता का बाबू? ना, कुछ कहत ना रे, वो डंगरा बढ़िया है, ए घर आ बाबू, रे। बाबू हो? हाँ? गा रहे घरा, डंगरा मिले रहा। का भा? कहत रहे ना, हाँ, कि हमरे बूढ़ा ना, कहा कि कह दिए रथ के समधी के, दो तीन दिन में चला आए। हाँ, ये कुल दवा माजे तब आए। हला बाबू, भैया ठंडा लिया नहीं पी ले। हाँ, ठंडा लिया है। हाँ। वो का के? अरे बाबू, भुला गए। देखा, देखा, का सारी के, चले चल अपन। जात है। का करबा डेढ़ाता बाबू? ओहे, ऐसे बलिए जौन बिने रहे, हमके पीट दे, ये डंगरा आप फैलावत रहे, तब हम पीट ले। हाँ, हाँ, बाबू, अब आ गए तो हम फैलावत रहे। मजे के नुकसान होई बाबू। ठंडा मशीनी ये कटाई दे रहा का बाबू? हाँ, मशीनी ये कटाई दे, लखत रहे, हमके तैया आवत है, कब तक हम डंगरा काटे, मशीनी झक, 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 दो हाँ, हटा, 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 बाबू, काट के ससुर फाटता था। हाँ। दाई नहीं होता जब बाबू मशीनी। हो, जानते बड़की कहीं नाई कटवाए ना, ना गेहूं घरे पहुंच गए होता है। अच्छा, ये जो लिखे बाबू और बिच्छी है। बिच्छी है ना, बड़की हार्वेस्टर हो जो। ये बाबू। कट। बाबू, करे, इतना हम पिए ठंडवा। ए बाबू, पूरा भरा रहता ही लागत डगरा कुल पी लेंगे, घोंट दे पी ले। ठीक है, हम ना पी, ना पी। नहीं बाबू, पी जा रहा। सब चाय घमोरा। ए बाबू, तब फैले आई? कहाँ ते गेहूं फैले आई? छटकाई दे। डंगरा। हो, एक ए आएगी बाबू। लाला जी। ए बाबू, फैलाइ देई हम ना। स्वागत तो कमी जल्दी ना रहा था। ए डंगरा, हाँ? यार, अपने भैया के हाथवा तो पकड़ रख के। ए बाबू, फैलावे जाना। रुको बाबू, ए, पकड़ ले। हाँ, हाँ। ए, यार, ये आरती है, आरती है भैया। हाँ, हाँ। अब मैं हर यहाँ मुँह का जे ई हर कवन आरती होए बाबू? देखा, एका आरती ये होत है। वो हर मुँह करा, वो हर। मुँह ये करा भैया। ए बाबू, रात हमार आरती करे जा रहा। ए बाबू, ई कवन स्वागत होए? अरे स्वागत होए, स्वागत में किस कमी नहीं रहे। ससुरारी में स्वागत भवा जा, घर उरत खोई जाए। ए बाबू। हाँ, ससुरार संभारत है, ससुरार, ससुरार। ससुरार संभारत नहीं है, हट, हट, हट। और मार बाबू, बड़ी मजा आवत है, बड़ी मजा। मुड़ी के नहीं बाबू सारे। आओ ससुरार से, आओ ये बाबू। हट। ससुरार, ए बाबू, बाबू, ससुरार, ससुरार प्रोग्राम नहीं करेंगे। ए बाबू, अब तू दुनू जने जा घरे ना, हाँ, हाँ। हम अकेले कुल फैला देत है बाबू। तू फैला लेबे अकेले तो। हाँ भाई। का भा, मजा आवता? बहुत पिरात बाबू। टंगा रे। आ? हम लाके रे, या सेवा कमी हो गई, एक और सेवा कर दे, नहीं भाई बाबू, एकदम सेवा बाबू, हाथ जोड़ते बराबर सेवा। अरे हमारी हो। ससुरारी, ससुरारी में कहो बतावा है, चाहे कुल धुआं सो लग जाए, कुल फूट जाए, नाहीं मतलब ससुरार घर संभारा है ससुर। ए बाबू, जा तू दुनू जने घरे, तू दुनू जने घरे जा बाबू, हम अकेले कुल फैला के कुल फैलाए के और कुल बाल बीन ले, तब आए घरे। बाबा, ए, ठंड हो गई, ठीक। ठंड हो, बाबू, ना, चल, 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 चल। कुल पी ले तो, कुल बीन ले, तब आए संझे पानी उनी मिले। बिने बिने आए जिन, कुल फैलाए। ए बाबू, भैया, ये क्यों नहीं? अरे हमारे सरवा, हमारे सरवा। सरवा नहीं, सरवा के चक्कर मेरा गड़िया लाल कर दिया बाबू। सरवा हगाऊ बड़ी दिक्कत हुई। एक दिन में चला आई हुई तो एक दिन में अब फैला आइले तुर्की। साला गवा के ससुराल चक्कर में, सराजे सड़ुआ के चक्कर में ससुर कवत कुल गोहूँ सार हमार भीज के। अब ओकरे बाद लाल कइ दिए पिछवाड़वा बाबू हमरे। या, ये भगवान आवे तो खिसियान आए बाटे, देखिया आज रोज बरसे जात बाटे ससुर कवा के। जाई रे, पहले पानी पी ले। अरे लागत के तो अंड बंड लगी, कहाँ से रोड वहाँ से आई है, गाड़ी के आगे।